आवा जा भैया खिचड़ी खाए। आप सबका भैया मकर संक्रांति यानी कि खिचड़ी के बहुत बहुत हार्दिक शुभकामना। तो भैया सब जने आइ जा खिचड़ी खाए के ताईं। हाँ, आज लंगर लगाए है भैया, एकदम मसालेदार चटपटी खिचड़ी बनाए है भैया। आइ जा भैया जल्दी जल्दी। अरे जीजा, पहिले अहरिया देते, हमरे सब खाइत। हाँ, लावा चुलबुला के पप्पा, लावा पहिले हमरे सबका दिया। अरे मोटका चढ़वाइन, तोहरे सब चुप रहा पहिले, पहिले बहरे वाले मनई खाए दिया, बाद में खाए लिहू तोहरे सब। अरे बनवारी भैया, लावा दिया, हमें दिया। अरे सुखाऊ सारे, दियत हई, दियत हई, हवा ना ज्यादा। अरे भैया, खिचड़िया तो बहुत नीक महकती बा। ए सारे सुखवा, टोना ना लगा खिचड़िया में। नाही भैया, टोना ना लगावत हई। लावा दिया जल्दी खिचड़िया। अरे हमसे रहाइस ना होती बिया। हाँ हाँ बेटा, परसे रहा जल्दी राजू, कब से लाइन में खड़ा है हमरे सब। अच्छा, तो छेदी काका तुहूँ आइगा हा का? अरे बेटवा, कब से खड़ा है, तुमका देखात ही नाई ना। भैया हमहू हई। ओ बनवारी भैया, हमहू खड़ा है लाइन में, जल्दी करा राजू। कैसा हो यादव, आज बहुत दिन बाद देखाई पड़ा, कहूँ चला गा रहा का? ए नाही भैया, कहाँ जाब हम? अपने गोरू भैंसिन से ना छुट्टी पाइट, कहाँ जाब? अरे जल्दी जल्दी परसा भैया खिचड़िया, अरे बड़ी भूख लाग बा भैया। अरे यादव भैया, चिंता ना करा, पूरा हर खिचड़ी बनवाए है, चाहे दाई मन कहे ताई जाए खा। अरे तब तो मजा आई जाए। लावा बनवारी भैया, जल्दी से दिया। हाँ हाँ, दियत हई बे, परसत हई। का थरिया हरी का? हाँ, लिया बनवारी भैया, दिया। अरे खिचड़िया तो बड़ी नीक लागत बिया। अच्छा सुखवा, तैं हट बगलिया अब, एका जैसे मिलत जाए वो बगलिया जाए। अरे भैया, थोड़ी और भर दिया पूरा थरियावा। अरे और कितना भरी, पूरी थरिया तो भरे है। अब्बे खाए लिया सारे, फिर से मांग लिया। अपन सारे देखावे लागत है इन्हन। ठीक है भैया, अब्बे फिर आवत हई हम खाए के। जा खाए के आवा, इतना खाए लिया तो अब्बे फिर से मिले। इन्हन भैया नीज हा हा है सारे, नीज हा हा। तनी संभार के खा जाया, ना है पता लागे सारे पेट ओट खराब होए सबके। अरे नाही भैया, खिचड़ी कवन चीज है, हमार लीवर बहुत मजबूत बा। अच्छा चल हट भाग तैं अब, आवे दे छेदी काका का। हाँ हाँ हट बे सुखवा, लावा बेटवा हमहू क परसा, ये खिचड़िया लावा। कहो छेदी काका, छोट थरिया ना रही तोरे घर में? अरे बेटवा, छोट बड़ी का हुअत है, जवन मिली लेके चला आयन। हाँ बुढ़ऊ, जवन मिला तवन लेके चला आया है। सारे बड़की थरिया हिगार के, वो देखा थरिया ना सार परात लेके आए बा बुढ़वा। अरे बेटवा, लावा दिया परसा हो खिचड़िया, बहुत भूख लागी बा। ए दियत हई, मिले सबका मिले। अरे देखा नाही त कुल बांट दिया, हमरे सबका मिलबे ना करे। हाँ जीजा, हमरे सबका दे दिया, नाही त कुल खत्म हो जाए खिचड़िया। अरे एन्हन हमरे घरे के मेहरारू तो और दिमाग खराब किहे हैं। अरे 4 कुंटल चाउर के खिचड़ी बनवाए ही, ऐसे थोड़ो खत्म हो जाए। अरे ई गौवा वाले हैया काटे कुल हा हा है। अब्बे मांग मांग चार चार पाँच पाँच दाँव खा ले है, कुल खत्म कर दे है। अरे चुलबुला, मैं चिंता ना कर रे, बहुत खिचड़ी बा, खाए मिले सबका। अरे बेटवा लावा, पहिले हमरे सबका दिया, घर वाले के बाद में दिहा। हाँ हाँ भैया, परसे रहा हो बनवारी, हमरे सबके नंबर लगावा, मेहरारू ओहरारू के बाद में नंबर लगाया। हाँ हाँ यादवा वाला के आवा थरिया तोरे सब आवा, ले जा। नामू नामू, अरे बड़ी मस्त खिचड़ी बनाए हा हो बनवारी। हाँ, खिचड़िया तो एकदम एक नंबर के बनी बा, माने के परे। हाँ बताया हो, नमक वमक सब बढ़िया बा ना, कम ज्यादा तो नाहीं ना कुछ? अरे बेटवा, नमक वमक सब एकदम एक नंबर के परफेक्ट बा। और जल्दी जल्दी खाए ली, ओकरे बाद अब फिर से मांगब। ओहो, कितना मस्त खिचड़ी बनाए हैं बनवारी। आज यही खिचड़ी खाब, आज घरे खाना ना खाब। नम नम। अब हमरे सबका दिया था खिचड़िया कि ना तू? हाँ जीजा, लावा खिचड़िया, बहुत तेज भूख लागी बा हमरे। अच्छा लिया लिया, तोहरे सब खा, नहीं तो मरी जाबा तोहरे सब बिना खिचड़ी न खाए। नम नम, अरे बहुत मस्त खिचड़ी बनी बा। नामू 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 नामू। अरे बहुत मस्त खिचड़ी बनाए हैं जीजा। होइगा खत्म, एक थरिया लावा फिर से मांगी। लावा बनवारी बेटवा, एक थरिया और दिया खिचड़िया। अरे बुढ़ऊ, खाए लिहा एक थरिया खिचड़िया। अरे छेदी काका, तू खत्म कर दिहा हो। और का सारे सुखऊ, खिचड़ी खाए का हमें 80 साल का एक्सपीरियंस बा। अरे इतना सार बुढ़वा बहुत खबोर बा हो। हाँ, लावा बेटवा लावा, दिया और दिया एक थरिया। अब की तनी ऊपरा तक फुल कर दिया। अरे बुढ़ऊ बचाए खाया हा, अपन ना मचावा। अरे जब पेट चले लागे ना तो केहू हगावे शौचावे वाला मिले ना। अरे बेटवा, तू हमार चिंता छोड़ा, लावा पहले खिचड़िया दिया। ए आ बुढ़ऊ लिया, आवा लिया, यारी करा थरिया। लावा जल्दी जल्दी हमहू खाई ली, तने हमहू ली एक थरिया और। ई दूसरी थरिया आई। एक थरिया होई गे खत्म। हमारा एक थरिया खत्म होई गे। एक थरिया हमारा खत्म होई गे, लावा और दिया चुलबुला के पप्पा। का रे मटकी, तहूँ खाए लिहिस एक थरिया इतने जल्दी? लावा भैया, और दिया, और दिया खिचड़िया। हाँ बनवारी भैया, लावा हमहूक दिया हो। अरे मरी माई, एन्हन सारे कुल खाए लेइहैं खिचड़िया का हो? नाहीं त पता लागे भाई, हमरी ताईं बचबै ना करे। एन्हन तो सारे बहुत बड़ा हा निखरे। हम तो कही कि एक दुइ दाएं खइहैं सारे, होइ जाए। लावा हमें और दिया चुलबुला बप्पा खिचड़िया। अरे रहा मोटका, दियत हई। लावा भैया, लावा जल्दी दिया। ए सारे सुखा, दियत हई, चुकि ना जात बे इतना जल्दी। लावा यहरी कर थरिया। आवा हो यादव, तू आवा। अरे सारे आराम से खा, आराम से, मनई के नाय। अरे तोका ना चाहिए और खिचड़िया? मांगत ना है एक्को दाएं। अरे जीजा का मांगी भैया, एक थरिया ना खाए पाए ना। अब खाए लिए थरिया, अब फिर लिया। हाँ, हाँ, खाए रहा, खाए रहा, अच्छा। और हो, केहू चाही कुछ? ताई, कैसा हो, तू ना मांगत हा एक्को दाएं। अरे भैया, हम धीरे धीरे खाए वाला मनई, आराम से खात हई, भाई खाए लिया तो लिया। और लिए खोए तो बतावत जाया, शर्मान ना जाया। ई क्या आवाज करिस हो? नहीं, छेदी काका हुए, बड़की थरिया भर भर खा लियत हैं, हागी मारत हैं यहीं। अरे यार छेदी काका, आराम से खा, जितना भूख हो उतना खा, काहे ओवर खाता है? अरे बेटवा, वो गैस बनी रही, निखरी जाती बा, काउ करी? ए छेदी काका, अघाई गा हो तो अब ना खा। अरे बेटवा, अबहीं ना अघान हई हो, अबहीं दुइ चार थरिया और खाब। अरे ई सार बुढ़ावा जैसे जिंदगी में पहली बार खिचड़ी पाए बा खाए का। हागी मारत बा पेंडे में, लेकिन ई सार अबहीं तक कहत बा और खाब। लावा बेटवा, और दिया हो, एक थरिया और दिया। अरे छेदी काका, अबहीं हागत पादत रहा, अब रह दिया खाए का, पेट भर गया बा तोहार। अरे नाही बेटवा, अबहीं कहाँ भरा बा राजू, अबहीं आधो पेट ना भरा। अब दिया एक थरिया और दिया। लिया बुढ़ऊ लिया खा, अब भुगतबा अपने। ओ ला ला बेटवा। अरे ई बुढ़ावा सार केतना खाए लियत बा, एके पेटवा सार एक ज्यादा बड़ा ना आई ना। वाह, हमहू खाई जल्दी जल्दी, अबहीं दुइये थरिया भवा हमार। आहा, मजा आई गे भैया खिचड़ी खाए। अरे मजा काहे ना आए राजू, बनवारी पाड़े खिचड़ी बनवाए हैं। ए, के आ हगत बा यार यहीं? आया नहीं छेदी काका हुए, गंध मचाए हैं। जा यार बुढ़ऊ, हमरे थरियो करिया पादत हा तू, गंधवाए देहे हा पूरा। आ यार छेदी काका, पूरा दिमाग खराब कर दिया तू। अरे बेटवा, गैस बनी बा, वह निखरत जाती बा, जैसे खिचड़िया पेटवा में जाती बा। रे बुढ़ऊ, जब पेट ना सही बा तो काहे थरिया थरिया भर भर खात हा? हमारी भैया, अब इनका भगावा छेदी काका का, इनका दिहा ना अब को खिचड़ी। तोरी सुखे काहे ना खाई रे हम, हैं? ए यार, तोहरे सब आपस में मार ना करत जा हियाँ। सुखो तो आपन खा और छेदी काका तू आपन खा। अरे बड़काऊ, लावा खिचड़िया दिया हमहू का। आ देखा भाई, टाइम भा तोहार, तोहरी देर और के होती, अब सब ये सफा चट्ट हो जात। ए, काम करत रहे घर का, यही देर हो गई। ला दिया यही मा, यही मा हमरे अम्मा को दे दिया, पूरी थरिया भर दिया। यहीं जवन खाए खोए यहीं मिले, परसौआ ले जाए वाला सिस्टम नाहीं, नहीं है। अरे दे दिया दखिनाही बूढ़ा तो है, घरा उनकी ता दे दिया कुछ। हाँ जीजी, वो नहीं बूढ़ा ता तो कहा था। अच्छा लावा, लावा, यहरी करा थरिया। अरे मोरी माई हो, अरे बचत जाया भैया, अरे बचत जाया हो, अरे भाग रे दखिनाही बाचू। का भा हो छेदी काका? अरे बनवारी बेटा, बहुत भयंकर गैस बनी बा। अरे बचत जाया भैया, आरी बगल वाले हमरे। ए यार छेदी काका, बचाए के, पब्लिक है हियाँ बहुत। अरे बेटवा, हम ना रोक पाउब अब, कंट्रोल ना होत बा। अरे हमारी मैया हो, अरे कुल ब्लास्ट कर।